साला जितनी बार सोचता है कि अपन गांव में नहीं आएगा, किसी न किसी काम के बहाने यहाँ पे मेरे डैडी बुला ही लेते हैं। अब यहाँ आओ तो बड़ी समस्या, ना यहाँ पे गाड़ी मिलता है, ना ओला मिलता है। अपन का मुंबई होता तो साला तुरंत एक सीटी मारो, ऑटो खड़ी, ओला मिल जाएगा, जो चाहो वही मिलेगा। यहाँ पर ही अपन को आने के बाद में दिक्कत होता है। अभी अपन अगर मुंबई में अपने फ्लैट में होता तो तुरंत ही साला रोल्स रॉयल्स अपना खड़ी हो जाता, BMW, Audi. और यहाँ साला एक भी ऑटो ही नहीं दिख रहा है। कैसे जाऊँ साला? इतना दूर अपन पैदल जाएगा तो वैसे ही इतना काला हो गया है ट्रेन में बैठ के, अगर गांव तक ऐसे पैदल गया तो अपन का तो पूरा चेहरा का बैंड बज जाएगा। कोई दिख भी नहीं रहा है साला इधर से कि कोई मिल जाए तो साथ में बैठ के चला जाऊं। अरे का भा हो? अरे यार। का करत हव यार? मार डरबे हव यार बिल्कुल। मार नाई डरबे हन यार। आय? गाड़ी घुचघुचाए लाग, तेले खतम होइगा हमें लागत है। लो यार, तू तो 50 बाजी कही था गाड़ी लेके हुआँ निकल लेबो, टंकी ना झकबो यार। अरे तो हम का करे, अच्छा पैसा रुपया को रखे हो? पैसा? हाँ। पैसा कहाँ है यार? घर से कुछ लेके निकलबे नहीं करल। यार तो हमरे पास एक्को रुपया नहीं है, तू तारे चल देता हो यार, गाड़ी हमार हो, तेल कबो डलवते नहीं हो। अरे यार तो हमें का पता, तू गाड़ी जब खड़ियाए रहा तो टंकी सुखे खड़ियाए देता हो यार, बस आवत हो रस्ता में गाड़ी बुझावत हो, बस हमें कहे लागत हो पैसा पैसा। अरे यार अब का कीन जाए? अब 2 किलोमीटर तो टंकी है अबहीं यार। ओए, रुको रुको रुको, बहुत सही जगह पे आ गयो है। हाँ? स्टेशन पे खड़ा हो, पैसा कौन दिक्कत यार? हाँ? ए, वाह देखो वाह, वाह कौनो बम्बैया खड़ा है, कुछ जुगाड़ लगाओ, लाओ चकमा दियो, लियो यार पैसा वही से। हाँ, हाँ। हैं? हाँ, अब हमार तार काम है यही है। चलो बताई। अब यही चौक मार दी, 1 किलोमीटर पहुँच जाई। 1 नहीं, 2 किलोमीटर जाई, मारो, जल्दी उठाओ। अरे यार, अब इतना जल्दी स्टार्ट। मारो यार। अरे, अरे, तेरे के, मारो, मारो। हाँ, चलो, चलो, ले चलो। हाँ। लगता है कोई टैक्सी ऑटो आएगा नहीं, अपन को पैदल ही गांव जाना पड़ेगा। हर बार का ही अपन का ऐसा हो जाता है, क्या करे साला। अरे, अरे, तो मौसिया हुआ। अरे, गाड़ी रोको। अरे, मौसिया पाए लागे, मौसिया पाए लागे, पाए लागे मौसिया। अरे, मौसिया पाए लागे, अरे। मौसिया, अरे, मौसिया। किसका मौसिया बे? कौन मौसिया? किसका मौसिया? क्या बात कर रहा है? अभी अपन तो कुंवारा, शादी नहीं हुए, मौसिया कैसे हो गया तेरा बे? अरे, हैं? अरे, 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 बाप। अरे, रुको, रुको, अरे। अरे, मामा हुए, मामा पाए लागे, मामा पाए लागे, पाए लागे। है, चूतिया वाली बात ना करा कर, मामा हुए कि मौसिया हुए। अरे, हम तो घाने से उतर गया, हम जानी मौसिया हुए। नहीं यार, कैसे बात कर रहे हो? मैं तुम्हारा कैसे मामा? कौन सा मामा यार? अरे मामा, दाढ़ी मोछ आइगा तो भुलाइ गयो भाई ने कही, हाँ? अरे दीवाला ठंडा बराती में पिया है, नहराती का कोको कोला। अरे बड़कऊ के बियाहे मा मामा मिलन करे रहा कि नहीं करे रहा? ओ तेरी, नहीं, अपन को ज्यादा दिन हो गया ना। हे, अरे, मामा रिसियाई गया रहा यार। हाँ, हाँ। नहीं, नहीं, होगा तो मेरे भांजे ही होंगे, इससे नहीं मतलब है। अपन ज्यादा दिन मुंबई में रहा, इधर आता ही नहीं है, बहुत दिन हो गया तुम लोग से मिला ही नहीं, तो क्या जाने मेरे भांजे मिल गए यार, गले मिलो यार तुम लोग तो। मामा। अरे अम्मा हमरे बताए रही कि मामा तहार परदेस से आवत हैं। हाँ। और हम लोग कहन कि गाड़ी लेके चला जाए, बहुत रिसियान रही, हाँ, हाँ। होइगा। हाँ, तो गाड़ी लेके आया है? हाँ, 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 मामा, बिल्कुल। अरे, अपन का पूरा सिर दर्द होने लगा यार, ये कैसा जगह है, कैसा एरिया है? अपन को इधर ना कोई गाड़ी मिल रहा, ना ओला मिल रहा, ना ऑटो मिल रहा। अपन जाए तो जाए कैसा, पैदल जा रहा अरे था। मामा, यहाँ तो चौराहे पे गाड़ी वाला मिला था ना, अरे, यहाँ वो अलग बात है, छोड़ा हुआ, टैक्सी पकड़ा हुआ, हाँ, हाँ, मामा, लाओ, मामा। लेके आने का ना। हाँ, लेके आओ। गर्मी बहुत है यार, एसी चलवाओ यार, अरे मामा, लगवाओ। परेशान ना हो मामा, जल्दी चलो, थोड़ा बढ़िया गन्ना का जूस पिलाई। हाँ, हाँ, अपन को गन्ना का जूस पिलाने का। बैठो। नहीं यार, भाई, भाई, बैठ मेरा जा। अपन ऐसे गाड़ी पे नहीं बैठेगा। हाँ? अरे यार, रोल्स रॉयस पे बैठने वाला आदमी इस पे बैठेगा? अरे मामा। मामा, आगे आओ, बहुत बढ़िया VIP गाड़ी ले चल, बैठो। बैठो। आगे चलने का। ब्रेक पकड़ने का। चलने का। चलो। अरे, चलने का, धूप नहीं लगना चाहिए। ए, अरे का भा हो? ए, का भा हो? ए, तेरे अरे, क्या हुआ यार, क्या हुआ? अरे यार, साला का भा यार? चोट लग गया। अरे चोक फोक गड़िया चलत रहे, कहे ना तेलवा डलवावे का यार, खतम होइगा। खतम होइगा? हाँ। मने बहन, काल 500 रुपए के तेल परा रहा था, तेल का होइगा? अच्छा। अरे तो तेल का होइगा? ये, ये, होइगा, तेल डलवा सुनने का, सुनने का, मामा का बेइज्जती कराने के लिए अपन को इधर लाया क्या? अरे गाड़ी में जब तेल नहीं था, तो क्यों बैठा है अपन को गाड़ी पे? नाहीं मामा, नाहीं समझत हो, 500 रुपए काल तेल टंकी में डलावा रहा, अब कहूँ लइ गए, फूँक लिहिन लाए तेल। ऐसा है, हाँ? अब चाहे जौन हो जाए, चलो तेल डलाई, लेकिन मामा से पैसा नहीं लेके, जाने रहे। अरे वही रखे डले भैया, बप्पा के दवाई लावे वाला पैसवा। अब चाहे भैया दवाई बप्पा खातिर ना लाई चलो, लेकिन मामा से पैसा तेल नहीं लेके जाने सुनने का, सुनने का, सुन, हाँ? हाँ? रुकने का। हाँ? मामा क्यों नहीं पैसा देता? नहीं, नहीं, मामा। मामा को कंगाल समझा क्या? माने तुम्हारे पिताजी का इलाज ना हो क्या? वो मर जाए बेचारे? अरे नहीं, मामा, देखो। बहुत बढ़िया भैया। हाँ, नहीं, नहीं, सुनो। मामा का तुम्हारे बहुत बड़ा फैक्ट्री है वहाँ पे। अरे देखो, हाँ, मामा, बात को समझो, बहुत बड़ा फैक्ट्री अपन का वहाँ पे। तो तुम भांजे लोग का अपन पैसा खाएगा नहीं। वैसे भी भले ही मैं मुंबई में रहता हूँ, लेकिन संस्कार थोड़े ना भूला हूँ। अम्मा से ना बताए ये बात। नहीं बताएंगे दीदी से। तो ना बताए यार, हम तो कहता मामा से पैसा न ले लो, नहीं बड़ी बेइज्जती हो जाए, बता अब मामा सोचे लगे हैं। अम्मा से ना बताए, झलई अब। अच्छा। कहा है मामा, समझो। लेकिन भैया, टंकी ना फुल कराए, मामा के बस की बात ना है यार, हाँ, टंकी ना फुल कराए। क्या बात कर रहा है बे? मामा के पास पैसा नहीं टंकी फुल कराने का। हाँ? नहीं, नहीं, टंकी ना फुल कराए किशोरी लाल। मामा का बात नहीं मानेगा क्या बे? चलो, टंकी फुल होने का। अब नहीं, नहीं, तो एक लोग को भी लेके चलेगा अपन। हाँ। 5 स्टार होटल में। हाँ? वहाँ पे नाश्ता कराएगा, डिनर कराएगा और अपन भी वहाँ पे थोड़ा कॉफी वॉफी पिएगा। हाँ। और आराम से घर पे हमको छोड़ने का और तुम लोग अपने घर पे जाने का। चले। हाँ? ए, धक्का मारो यार, बहुत गरु चलती। चलो यार। मामा। हाँ, क्या हुआ? ऐसा है, नाश्ता बहुत वीआईपी करवाई दो हम लोगन के। अपन तो तुम लोग को नाश्ता वीआईपी ही कराएगा। का यार, तुम गाड़ी में तेल डाला, लबान है यार, कहे था मामा के पैसा ना खर्चा करवाओ। ओ, हेलो, हेलो भाई, अपन के गाड़ी में टंकी फुल करने का ना? अरे नहीं मामा। हाँ? टंकी रहा। डाल दे। नहीं, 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 टंकी ही फुल होगा यार, जब अपन बोल दिया एक बार तो बोल दिया। अरे छोड़ो यार, मामा के फैक्ट्री चलत है। अरे क्या देख रहे हो यार तुम, अपन के गाड़ी में तेल डालो ताकि दूसरे टंकी में जाए। डालो भैया, मामा। डाल दो बाबू, जल्दी। डालो, मामा का फैक्ट्री। फुल कर दो टंकी भैया, फुल करने का। चल भाई लो, डला इधर भाई कर। तो ये कहा था यार, बहुत बड़ा आदमी है। ओ भाई साहब, पैसा तुमको अच्छा नहीं लगता है क्या? अपन दे रहा है, टंकी फुल करो। चल गया हो। चल गया, चल गया। ए, अब मीटर देखो ससुरो, टंकी में का झांकत हो? हो गया क्या बे? बस, बस, आ तो भैया, आए लगी बाबू। राय दो भैया। बंद करने का। मामा, पैसा दे दो। पैसा देने का क्या यार? देख क्या, कई मुँह देख के चली रहा, तो दिन ही उज्जल होइगा, जाने टंकी फुल होइगा। कौन से फोन से साला को पैसा देंगे यार ऐसा? हाँ। 500 रुपया तुम्हारा टिप भी दे दिया है, उनके नाम पे रख लेने का। अरे मामा तो, अरे मामा, अपना पैसा दे, कौन दे रहा, लाओ, पैसा लिए हुए मामा, चाहे थे बलौट का हिसाब लिए। चलने का ना यार, हाँ। खाने पीने दो सबको अपन के राज में। चलने का। अरे यार, कितना दूर है, अपन को भूख लग गया, तुम लोग क्या कर रहे हो भाई? कितना चला रहे हो? मामा, बस आ गए मामा, यही वाला तो होए। हाँ, यही रेस्टोरेंट है, यही वाला रेस्टोरेंट है मामा। चलो मामा। हाँ? क्या देखो, आज का रेस्टोरेंट कितना बड़ा रेस्टोरेंट है। गाड़ी रोकने का, रोकने का। ये कौन सा बड़ा रेस्टोरेंट लग रहा है? अरे मामा, हमेशा रिसिया बनाई जाता है, अब्बा अम्मा वैसे रिसिया लगे हमरे ऊपर। हाँ। खाए पी लो, चलो बताइए, जल्दी घर पहुंचो। नहीं, नहीं, अच्छा, नाश्ता अच्छा मिलता है क्या यहाँ पे? अरे नाश्ता, एक नंबर नाश्ता मिलता है। देखो मामा, ऐसे बड़ा रेस्टोरेंट तो मिलबो ना करी। हैं? मिलबो ना करी, हैं? अरे यार, हमारे मुंबई में इतना बड़ा बड़ा रेस्टोरेंट होता है। अरे बम्बई ना होए मामा, बात का समझो। मैं अपन को कहाँ लाके यार, गांव में इसीलिए अपन आता नहीं है यहाँ पे। वही नहीं खाए पावा रहा, हाँ। इतना महंगा होटल है, पहले सामान तो खाओ। तो जो दिल में आए खा लो, अपन पैसा देगा। अरे पैसे, पैसे तो अपन के पास कितना पैसा चाहिए तुमको, जो खाना मांगता खाने का। मामा। हाँ। ऑर्डर तो दे यार मामा। क्या देखे? जो सबसे दुकान में सबसे वीआईपी हो, वही मंगाने का। ए डलई। हाँ? अरे यार, अम्मा कहने एक टीना तेल ले चले खाए। का करे हो? अरे नाना कहती थी तो पर खाए। ए दादा, ई तो हर साल करत रहे बाप, ई तो हमरे ध्यान। लेकिन ये बताओ, पैसा तो है, यक्को भुलाए आए ना, लइबे नहीं करे, नब्बे टोबे लागल कि होटल वाले के देखे मामा देवाइबे ना पैसा, तो पता लागत है रुपये नहीं है जेबी में। फिर छोटे छो तुम लोग के यार, अपन के जब कह रहा है कि अपन है तो टेंशन नहीं लेने का, कितना चाहिए जा लेके आने का, तेल पानी सब रखने का, पैसे की टेंशन है। हाँ, जाए मामा। मामा, हाँ? अम्मा से ना बतायो। हाँ, हाँ, नहीं बताएगा, अम्मा से थोड़ी ना बताएगा यार, दो दो भांजा है तो अम्मा से बताने का क्या मतलब निकलता है? चलो ठीक है, सामान लावत है, खाए पी लेव। हाँ। ओकरे बाद में फिर चला जाए। हाँ, चलने का, इससे अच्छा अगर कोई वीआईपी रेस्टोरेंट हो तो अपन को वहाँ पे भी लेके चलने का। बताओ केसरी लाल। हाँ? आज तो यार कार्यक्रम में भी चले रहा है यार, जूता उता नाहीं है अपने पास यार। कपड़ा नाहीं है भैया। बड़ी समस्या है, का बताई यार, अब पैसा तो घरन भुला आया यार। यार, जब अपन मुंबई से यहाँ रहता तो फोन करने का था ना, इतना कपड़ा वहाँ पे था ना, नौकर चाकर इतना वीआईपी पहनते हैं, तुम लोग कपड़े टेंशन लेते हो, ये लो कपड़ा लेने का, जूता वीआईपी लेने का। अरे मामा, देखो अम्मा ना बतायो मामा। ना, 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 नहीं बताएगा यार, बार बार क्यों वही बात कर रहे हो? हाँ, अम्मा नाश्ता देखो, नाश्ता देखो, भूख बहुत तेज लग गया। कितना टाइम हो गया यार, आया नहीं है, देखता कब उनका खाना। मामा यहाँ भूखे प्यासे बैठे हैं। हाँ मामा, देखो चेक करके बताना मामा। स्वाद तो बड़ा अच्छा आवत है भैया। देखने में अच्छा नहीं लग रहा है यार, क्या बात कर रहे हो? पानी लेके आओ। मामा चेक करो तब देखी हम लोग। कैसे मामा? अरे बहुत अच्छा है, अपन को तो मजा आ गया यार, इतना अच्छा मैगी तो मुंबई में नहीं मिलता है। आहा। बा यार ढले। हाँ? नमकवा कम पड़ा है यार। नहीं यार। नमक तो कम पड़ा है, लेकिन टेस्ट तो अच्छा है। अरे रुका मामा, घर का देसी नमक डाली तो देखो स्वाद अब बदल जाता है। नहीं, नहीं, अपन हल्का नमक खाता है, नमक क्यों डाल रहे हो? अरे नहीं, नहीं मामा, थोड़ा सा एक काला नमक है, बड़ा अच्छा लगेगा। हाँ, डालने का तो। अम्मा पीसी नहीं। हाँ। ए भैया, हाँ? हम्मै तो ना दियो केसरी लाल, हाँ? हम्मै ना दियो यार, हम तो रोजे खाई। हाँ, हाँ, मामा का खवाओ नमक। मजा आ गया। आहा। मामा पेट भरा कि और कुछ मंगवावा जाए? नहीं, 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 अपन को तो मजा आ गया भाई, ऐसा अक्खा मुंबई में कहीं हमको मैगी खाने को नहीं मिलता है। मामा कहत रहे बड़ा होटल, बड़ा होटल में चलो, देखो कितना अच्छा खाना खिलावा आपका और नाश्ता करावा। अपन को अब नींद लगने लगा इतना अच्छा खाना खाने के बाद। हैं? हाँ। तो ढले, हाँ। ऐसा है, हाँ? पैसा तू दे के आओ, बताई बहुत देर से मामा नहीं, नहीं, मैं पैसा दे रहा हूँ ना। अरे नहीं मामा, आप बाद में पैसा दियो, घरे पहुँचो तब। नहीं, मजा तो आ गया भाई, अपन को अक्खा मुंबई में ऐसा खाना कभी नहीं मिला खाने को। चलो, चलो भैया, पैसा दे आए। हाँ, चल। चलो। या, पकड़ो मामा का। लाओ। निदान है मामा का, पकड़ ले, नहीं तो कहूँ गिर पड़े। नहीं, नहीं, मैं चलेगा यार, कोई दिक्कत नहीं है। ए, चलो, जल्दी करो। हाँ, चलो, चलो, जल्दी चलो, बैठो, बैठो मामा, बैठो। बैठ गया, बैठ गया। अरे? हाँ। मामा पकड़े रहे भैया। अच्छा, पकड़े हन, बिल्कुल, तू चिंता ना करो। तो जल्दी, जल्दी स्टार्ट करो यार ना। नींद लागत है मामा, हाँ, बहुत तेजी से। हेलो? अरे कल्लू? ओ कल्लू, बोल। कल्लुआ? अरे? हाँ? अरे, हमार कोटिया पैंटिया, अरे सूटकेसवा, हमार दोनों भइने कहाँ गए बाप? हैं? अरे कवन भइने रे? तू तो गइस रहा परदेस कमाए। अरे हियाँ पखरवा किनरवा कहाँ मरत हवा, हैं? अरे हमार दुइ ठो भइने रहे, हमें घुमाइन पूरा बाजार बाप, मने हमार रुपया, लाखों रुपया दादा, 6 महीना से नहीं हम वहाँ पीओपी घोर घोर कोनो में रुपया कमाए ना, दोनों कंधा हमार कट गया, बोरा ढोवत ढोवत बाप रुपया रखे रहन कि घरे आए ना शादी ब्याह करब, हमार रुपया पैसा सब कहाँ चला गया? तोहिन दुइ जने लियो है। अरे हमरे काहे ले भाई? अब्बे मारब एक हाथ मूत मरबो झुर्री पूत। हे ससुरो हियाँ परा है पखरा किनारे, हम कही कवन भिखारी मरत है। बताओ, तो मने वह हम लोग समय से ना आवा गए, गवा गए हो तो निपट जाते हैं अभी। हाँ, उल्टी साल परा है, एक करवट लेते तो खत्म हो जाते हो। बर्बाद हो गए दादा। उन्हें दोनों सारे हम स्टेशन पर मिले रहा। अब मामा, मामा कहि के यही में लूटेन सारे, पूरा रुपया पैसा लइ गए हमार। अब ये जौने जगह लेटाइ गए कि तनिक सा करवट ली तो तालेन में हम स्वाहा होइ जाए। अब बाप हम बर्बाद होइ गए, मर गए दादा। ए भैया, अरे वो दोनों ठगवे तो नाहीं भेटाइ गए रहन हैं? अरे अब कौनो होबे करे भैया, कौन लूटी तब ससुरऊ उनके चक्कर में कहाँ आइ गए, तोहार बहिने कहाँ मिल गए तो है। अरे कुल मामा, मामा कहि के बड़का यही में लूटेन हम्मे के, अब हम गाँव में जाए लायक नाहीं रह गए बप्पा, हमार तो हम्मे फांसी चढ़ाई दे। अरे तब का हियाँ तलवा में कूद जान दे देबो, चलो घरे। अब जौन भवा तौन भवा, अब चलो फिर से कमाए और का। ना, ना, हाँ, तो ना, तो मार डारो। ए, पैबो सार तब तो ना छोड़बो, पहले उन्हें पकड़ो तो। फिर घिसो चल के, तब जाके उतना पैसा कमाए पैबो।